कई जून होइ गए। पहिले रहा बहिनी तो हाली से लपक के चली जात रहन और वहलन से ही झटपट लौटि आवत रहन। अब तो लागत है बहिनी कि गोड़ा ओड़ा पिराए लागत है, चलि न पइबे तनिको। एकदम जान जाओ कि यहलन से वहलन घुस का पहाड़ है। अरे जनतिउ नाई बहिनी, गए रहन पनीर लावे, कहन जाई पनीर ले आई और अपने छोटकी पतोहिया कहिया दइ देई, बढ़िया चटकोरे पनीर बनावे और घर भर मिलके खाई। अरे बहिनी, अबहीं मेरे छोटकी पतोहिया कहिया तीने चार महीना भय है आए, तो कहन ले चली पनीर वनीर देई, देखियो का बनावे का आवत बा कि नाही। छोटकी दुलहिन, अरे हे छोटकी दुलहिन। का हुआ अम्मा, का गोहरावती हयू? अरे दुलहिन, तोरे हाथे के हम खीर खाए लिहन, हलवा खाए लिहन, पकौड़ी खाए लिहन, फुलौरी खाए लिहन, बहुत नीक कुल बनावत हयू दुलहिन तू। तो दुलहिन, तुहें तीन चार महीना आए होइ गवा, तोरे हाथे के हम पनीर नाई खाए हन, तो आज हम पनीर लेके आए हन, वह चटकोरे बनौतिउ बढ़िया। तो ई बताओ रे दुलहिनिया कि पनीरिया बनावे जानत हियो कि नाई? अगर ना जानत हुए तो अपने बड़की और मझिलकी जेठनिया से पूछ लिहो, वह दोनों बनाए लियत बाटिन। अरे अम्मा, हमें कुल बनावे का आवत, हम पनीर वनीर बनाए लीत है। ई तो बहुत नीक है दुलहिन कि तू बनाए लियत हयू। तो तनिका चटकोरे बनौतिउ, देखित खाए के केस बनावत हयू। लियो दुलहिन तो लई जाओ, लेकिन बढ़िया पनीर आज चटकोरे बनायो, मसाला वसाला एकदम जबरदस्त वाला डाल के, कि जे एक चक्कर खाए ना ते अपन अंगुरी चाटे। अरे ठीक है अम्मा, पनीरिया तो हम एकदम बढ़िया बनौते हैं। अरे हे अम्मा, हम जाइत है खेते, लहसुन भौरे, तो तनिका लड़के वड़के अइहैं ना तो ध्यान दिहो, कहूँ बहरे ना जाए धूर माटी खेले। अरे हे जीजी, जाइत है पनीर बनावे, तो पनीरिया बनाए दी, खाए पी लियो, तो वही लागे जाओ खेते। अरे छोटका भाई, तू चूल्हा नाई बारे हयो, और जब तक चूल्हा बार के बनैबो नैबो, तब तक हम खेते से आइ जाबे। अरे बड़की जीजी, हम तो सोचत हैं कि बनाए दी पनीरिया, खा लियो, तब वही लागे जाओ, ना तो पता नहीं जब तक तू लौटो बचे कि ना बचे। अरे छोटकी, जब पूरे घरा भरे ताई बनत बाय, तो काहे ना बचे पनीरिया? और अगर ना बचे हमरे लौटत भरे मइहाँ, तो कौनो बात नाई है, हमें कौनो ओके एतराज नाई है, हम कौनो चीज लेके खाए लियब। अरे जा रे मोटकी दुलहिनिया, तुहे ताई बचाए के धई दे हैं, तू जाओ लहसुना भौरी आओ। अरे हे अम्मा, बचा रहे तो धई दे हैं और ना बचा रहे तो ना धरिया, कौनो बात नाई है। लेकिन यह सोचत रहन कि छोटका जब से आई है तब से पहली चक्कर पनीर बनावे जाती हैं, तो तनिका मिल जात तो हमहू चीख लेत कि कौन मेर बनावती हैं, लेकिन ना रहे तो कौनो बात नाई है। अरे मोटका दुलहिन, तू चिंता ना करो, तोहरे ताई धरा रहे। तो हे अम्मा, लड़कवा अइहैं तो तनिका ध्यान दिहो, कहूँ बहरे ना जइहैं, खवाए पियाए दिहो और कह दियो बैठ के पढ़िहैं। हाँ हाँ दुलहिन, तू चिंता ना करो, हम कहूँ जाए ना दियब, कुल का खवाए पियाए देबे और कॉपी किताब दे देबे, पढ़िहैं लिखिहैं। तो लियो छोटका पनीरिया ले जाओ, तू बनाओ और बढ़िया चटकोरे बनायो कि जे खाए ना ते याद करे कि छोटका पनीर बनाए रहीन। अरे अम्मा, पनीर हम बहुत नीक बनाइत है, एकदम मस्त चटकोरे बनैबे करबे। एक बात कही छोटका दुलहिन? कहा अम्मा। जब दुलहिन बनावे लाग्यो ना तो सास का डर लेके मन मा बनायो। सास के डर रहे ना तो बढ़िया बने, और नाई तो जो कहूँ सास के डर ना लेबो मन मा ना तो कौनो लायक ना बने। यह जाने रहो कि मुँह मा ना धइ पाए, खाए लायक ना रहे वो। हाँ? वैसे दुलहिन हम तुहा कुछ बोलब नाही, काहे से भाई तुहा कहाँ कतना दिन भवे के हिस्सा है, लेकिन एकर मतलब ई नाई है कि तू चाहे जस बनाए के धई दियो, हम कुछ बोलबे ना करब, चुपचाप खाए लियब। अरे छोटका, इतना तो जनते होबो कि जब घर के बड़ा बुजुर्ग खाए लियत है, तब केहू खात है छोट। यही में ना किया कि पनीर बनाए लियो है तो पहले अपने निखार के खाए लियो। अरे अम्मा, इतना कुल तो हम जनते हैं कि घर में पहले बूढ़ और लड़के खाए लेत है, तब ओकरे बाद में और केहू खात बाय। अरे वाह दुलहिन, तू तो बहुत समझदार है। हम जान गए कि तुम्हें कुछ बतावे जरूरत ना पड़े, तू बहुत संस्कारी है। ठीक है दुलहिनिया, जा अब मन लगाए के खाना बनाओ। अरे मलकिनिया, तनिका मजे मजे आओ रे, हम कहूँ भागा नाई जाइत बाय। चुपाई मारे रहा, हम कही थे कि कहूँ आयो जायो ना आज। काहे रे मलकिनिया, तोरे नैहरा से केहू अवैया है का? अरे नाही नाही, हमरे नैहरे से केहू अवैया नाई बाय। हम आज जाइत है पनीर बनावे, तो हम ई कहित है कि बिना पनीरिया खाए ना कहूँ जायो, ना तो बिना पनीरिया खाए निखर लियो। अरे ई तो बहुत बढ़िया बात बाय, लेकिन पनीरिया बनैबो तब्बे तो। अरे वह तो बनावे जाइत है, और तहार माई कहत रहिन कि जब घर में बड़ा बुजुर्ग खाए लेहैं तब्बे पतोहिए खइहैं, तो तू घर में हमसे बड़ा है, तो यही मारा कहित है कि झटपट जाइत है पनीरिया बनैबे और फट से तुहे बनाए के देबे और झट से तू खा लिहो। हाँ? से हमहू हाली पनीरिया खाए पाए जाई, तो फट से तुहे देबे और झट से तू खा लिहो। अरे तू बौराए गई हो का? अरे अम्मा खाएन न रहिहैं, बप्पा खाएन न रहिहैं, दोनों भौजाई बड़ी खाएन न रहिहैं, भाई लोग खाएन न रहिहैं, तो का सबसे पहले हमहिन खाए लेबै? तो का चिल्लात है हो? धीरे नाई बोल पाउते है? चिल्ला के घर भर के इकट्ठा करबे हो का? सब जान जाए, आए के बटुर जाए कि का बोली जाती हैं? अरे तोहर माई कहत रहिन कि बेटवा तो पहले खाए सकत है, खाली पतोहिए तो नहीं खाए सकती ना, तो झट से बनाई तुहे हम दिया दी थे और पट से तू खा लियो, नहीं तो बाद में पनीर उनीर बचे ना। हाँ? नहीं तो जनते हो कि तोरे बड़की भौजी का गेदहरे कतना दलिद्र है, दू तो वह होई गए और ये तोरे भौजी होई गई थी सरका, वो कोनो दलिद्दरिन से कम नाई है। हाँ? चार चार पीस खइहैं तो चार चौक 16 होई गवा, तो यह जाने रहो कि आधा कराही तो वही परिवार भर खाए जइहैं। ओकरे बाद तहार माई है, दादा है, तहार बहिन है, तो आधा कराही वही सब चट के जइहैं, तो हम दुई जने का खाबे? हम दुई जने वह करहिया चटबे? अबहीं तुहैं आए 6 महीना नाई भवा है और तू हमरे माई और बहिन और भौजाई से पटीदारी करे चली है। काहे ना करी, बताई दियो, ई कहावत नाई सुने है कि सीधे का मुंह कुत्ता चाटे? तो हमें लागत है कि हमार मुंह कुत्ता तो ना चाटे, लेकिन करहिया जरूर चाटे के पड़ी। हाँ? अरे अब अतनो सिधाई ना करो कि हम सब कुछ खाइन का ना पाई। ई बताई दियो कि जे बनावे ते खाइन का ना पावे, ओकर मर्द खाइन का ना पावे, तो बनावे कौन फायदा है? अरे जे पहिले आपन पेट देखे, जे कवन मेर के घर चले बताई दियो, अभी तुहे 6 महीना आए नाई भवा है और तू पटीदारी करे लागियो। अतना दिन से हमार बड़की भौजी और मझिलकी भौजी बनाइन खवाइन सबका, यही में तू कहियो नाई कहिन। अरे ई कुल कुछु नाई है, अब्बा बंटवारा हुआ लागे ना तो एको बिस्सा जमीन फाजिल ना देहैं। तो भुलाई जइहैं कि तू हमार देवर हो, हम तहार भौजाई होई, जानो कि नाई? अबहीं खाली यही में सब जनी हईन। लेकिन ई बताओ, बंटवारा हुआ काहे ताई? अरे बांटे मारे से केहू बचा है? सबके यहाँ बंटवारा हुआ था, एक ना एक दिन अपने यहाँ बंटवारा हुए। जौने घर में देवरान जेठान रहत हैं, वह घर में बंटवारा कब्बो न कब्बो तो यह जाने रहो कि फिक्स है, जरूर हुए। हम तहार मेहरारू होई, यही नाते तुम्हें बताइत है, तहार भला चाहित है, जानो कि नहीं? तो सुनो, कहूँ जाए वायो ना, हम पनीरिया बनावे जाते हैं, बनाई देबे और सबसे पहले परस के तुहिन का दे देबे, खाई लिहो। हाँ? अरे बहिनी, उनसे दहिजरू पुतोह से कहेन ना कि जाइत हम पनीर बनावे और कहूँ जायो ना। बहिनी, हम पनीर बनावे बाझ गएन और वह दहिजरू पुतोह का जानी कौनी अलग निखर लिहिन घूमे टहरे। अरे बहिनी, तब तो छिन्नी गाड़ू भगवती के लूटू टिटिरी टांगे सहैया है, सबका खावे के चक्कर में यहाँ अपना खाता ही नहीं है। हाँ? अरे बहिनी, अब हम आइ गए हैं, नो प्रॉब्लम। एक महीना में यहाँ उन्हें टिरहू कहिया ना खवाए पियाए के मोटवाए दिहन, तो हमार नाव बदल दियो बहिनी। हाँ? लेकिन जब वो उछिन्नी गाड़ू हमार बतिया माने तब ना, पता नहीं कहाँ वो घूमे टहरे निखर गए। हाँ, नहीं तो यही के मारा बहिनी, इतना देर से उन्हें समझावत रहे कि हम पनीर बनावे जाइत है और कहूँ घूमे टहरे जाए ना, लेकिन पता नहीं कहाँ बहिनी वो चुप्पा में यहाँ निखर लीन, हम जानी नहीं पायन। वैसे बहिनी चाहे जहाँ घूमे टहरे गए हुए, नो प्रॉब्लम। हम अपना भरे को अपने मर्दे भरे तो कटोरा में निखार के धइ लिहन है। बहिनी जब घूम टहर के आई है तो दे देबे निखार के खा ले हैं। अरे बहिनी का करी, अखैया के बियर परिवार है, एम्हा तनिको ना बचे जब तक वे लौट के आई हैं। अरे बहिनी चार परिवार तो बड़की जिज्जी हईन, उनका एक ठो बिटिया बेटवा और बड़े जने और बड़की जिज्जी। अरे बहिनी बड़की जिज्जी हमरे तो चार मनई का हिस्सा अकेले खाए लियते हईन। फिर ओकरे बाद में बहिनी हमार मंझिलका जेठान, बूढ़ा बुढ़ऊ नंद हमरे, जब वही सब खइहैं बाद में यहाँ, तो का बचे बताई दियो। जाइत है बहिनी, एका कहूँ लुकवाए देबे, जब हमरे टेराहू अइहैं तो दोनों जने बैठ के खाब। ऐसे बहिनी हमार कौनो टेंशन नाई है, कराही में चाहे पनीर बचे चाहे ना बचे, हम आपन दोनों प्राणी का हिस्सा निखार के धइन लिहन है, मन कहे जौन मेर सब खाए। बड़की भौजी, अरे हे बड़की भौजी। अरे का हुआ बच्ची? अरे भौजी, हम कही थे कि तू खाना खाई लिहियो। अरे नाई बहिनी, अबहीं कहाँ खाएन, अबहीं हम खेतवा से आई थे, खाली वहीं नहाए धोए के बैठबे किहन नहा। तू खाए बच्ची खानवा? हाँ भौजी, खानवा तो हम खाएन, लेकिन हम ई कही थे कि इतना ढेर का पनीर आवा रहा और करहिया में तनिका भर बचा, कुल पनीरिया का होई गए? अरे कतना पनीरिया रहा बहिनी, हम तो देखबो नहीं किहा रहन। अरे भौजी माई 1 किलो पनीर लाए रहन, 1 किलो, और गए भीतर में देखी थे तो आधा कराही बचा है, पनीरिया नहीं है। अरे बहिनी, केहू और खाए लिहिस होए घरा मइहाँ, और का? अरे नाई भौजी, अबहीं खाली हम खाएन है, अम्मा बप्पा खाएन है, और केहू नाई खाए है। अरे भौजी, ना तो तू अबहीं खाए हो, ना तहार दुनो गेदहरे खाए है, ना बड़के भैया अबहीं खाए है, और ना छोटकी भौजी खाए, ना छोटके भैया खाए है, और ना मझिलकिन भौजी अबहीं खाए है। तो ई बताइ दो का हमहीं तीनों जने आधा कराही पनीर खाए गयन? अरे भौजी, 1 किलो पनीर कुछ हुअत बाय? अरे बहिनी, तू तो देखते हो कि अब्बे हम खेते से आइत बाय, तो हम का जानी का होइगा। अब मझिलकी अबहीं गोबर काढ़े पाथे बाझी हुए, अबहीं वहौ ना आए हुए घरे कि वह खाइस हुए। अरे हे भौजी हे, कहूँ छोटकई भौजी हे तो नाई निखार के पनीरिया कुल खाए लिहिन हुए? ए बच्ची, तू कौन मेर कहत है यू? यही में थोड़े ना करे कि सबका बिना खवाए पियाए पहलन खाए लिहे। वैसे बच्ची अम्मा ओका छोटकी का समझाए बुझाए दे रही नीक के कि जब घर के बड़े बुजुर्ग खाए लेहें तब तू खायो। अरे हे बच्ची हे, तोहे यही में नाई सोचे चाहिए अपने छोट भौजाई के बारे में। यहाँ तहार छोट भौजाई बहुते संस्कारी बाय। अरे भौजी, हमार ई कहे मतलब नाई रहा, हम ई कही थे कि ई बताए दो भाई, तू नाई खाए, मझिलकी भौजी नाई खाइन, छोटकी भौजी नाई खाइन, दोनों भैया नाई खाए, गेदहरे दोनों नाई खाइन, तो आखिर कुल पनीरिया चला कहाँ गए? अरे बहिनी, हम तो यह कही थे कि अम्मा से जाके पूछतू काहे नाई कि कतना पनीरिया लाए रही, और बिना अच्छे से जाने ना कि वो पे इल्जाम नाई लगावे के चाही। पूछे पछोरे रहे दो बहिनी, तू खाए लिहियो, अम्मा बप्पा खाए लिहिन, हाँ बस और का करे खाए। लेकिन ई बताओ बिट्टी कि पनीरिया छोटकी कौन में बनाए रही? अरे बड़की भौजी, बनाई तो बहुत नीक के हई पनीरिया, बहुत नीक लागत बाय। अरे कौनो बात नाई बच्ची, वही पनीरिया के बिना हम दुबरान नाई जाइत है, हाँ, नहीं तो। तो ठीक है भौजी, लेकिन खनवा जरूर जाए के खाए लिहो। काहे से भौजी खिरियो बनाए हैं और पुड़िया बनाए हैं, तो पुड़िया अचारे अचारे से खाए लिहो, और खिरियो बहुत स्वादिष्ट है, तो वह जाए के खाए लिहो, बचा है। ठीक है बच्ची, ठीक है। चल भौजी, हम जाए थे, देखी थे अम्मा कहाँ हैं। अपना तो सब सब जनी खाए पी लिहिन बहिनी, और गोरू बछरू कहिया केहू पुछत्तरै नाहीं है हमरे घर मा। अरे बहिनी, इतना जनी हईन हमरे घर मा, लेकिन केहू के मजाल है कि केहू टाइम से गाय भैंसी कहिया बांध दिए, कोयर पानी चलाए दिए? जब तक हम नाय कहित बहिनी, तब तक कुछ नाय करतीन, चाहे गाय गोरू मर जाए, केहू से कौनो मतलब नाय है। वैसे बहिनी, अबहीं छोटकनी कहिया तो दुइया चार महीना आए भवा है, तो ओका बहरे काव निखारी कि गाय गोरू कहिया कोयर पानी कराई उ, है नहीं तो। वैसे बहिनी, बड़कनी गई रही आज खेते, तो एक बोझ घास लाई के काट के धई दिहिस है बाल बाल के। अब जाई एक बोरा भूसा निखार लेई और मझिलकी कहिया बलाई लेई, दोनों जनी मिलके और गाय गोरू बांध के खवाए पियाई देई। अरे मोरे माई रे माई, ई भर कटोरा के पनीरिया बहिनी के भूसवा के घरा मइहाँ धई दिहिस, झउआ भरे महा भूसा भर गवा, ई तो अब खाहू लायक नाई रहि गए। हम्मे तो लागत है बहिनी कि हमरे बिटिया का ई गुण होए, वह लुकवाए के हमार धरिस होए। गुठली, अरे हे गुठली, गुठलिया रे, अरे हे बिट्टी, बिट्टी, कहाँ है रे? का हुआ माई? का रे दलिद्दरिनिया, ई तहर कौन आदत हुए रे कि पनीर चोराए के भूसा के घर मा धई दिहिउ? अरे नाई रे माई, हम का कर पनीर वनीर लुकवाए के धरबे, है नाई तो हम तो खाना वाना खा चुकी हैं। अच्छा, तब तो हम सोचित है कि करहिया माई का पनीरिया कुल का होई गए। अरे तो हम सोचित है कि अबहीं केहू घर भर खाएन नाई है, तो कुल पनीरिया कहाँ चला गवा। अब हमरे माजरा कुल समझ में आवा है। कहो बिट्टी, जब तू नाई धरे हयू, तब ई पनीरिया के घर में धई सकत बाय? कहो अम्मा, ई बताओ कि गेदहरे दोनों स्कूल गए हैं, अबहीं अइबे नाई किहिन, हम रहबे नाई किहन, बड़की भौजी खेते गए रहिन, भैया दोनों जने कहूँ बहिरे हैं, हइये नाई है, और मझिलकी भौजी चन्नी पहिया हईन, गाय गोरू कहिया देखत बाटिन, गोबर काढ़त पाथत हईन, तो ई बताई दियो, और के कह सकत है? छोटकिन भौजी तो घरे रहिन, वही यही मेर किहिन हुए। का बहरा तो अपने छोटकी भौजी कहिया, ई कवन सहूर हुआ है? खाए पिए वाला सामान भूसा घर मा लाए के धरे हैं, भतार काटो। भौजी, अरे हे छोटकी भौजी, कहिया हो छोटकी भौजी, तुम्हें माई बलावती हईन। अरे का हुआ अम्मा, का हुआ, कहते हयू? का रे दुलहिनिया, ई खाए पिए वाला सामानवा के लाए के भुसवा घर में धरे बाय? अरे मोरे माई हो माई, अब का होए दादा? अरे अम्मा, हम ना जानी था कि के धरिस बाय भुसवा के घरा मइहाँ। ओहो छोटकी दुलहिन, पूरा परिवार भर घर से बहिरे रहे, तुहिन तो खाली घर मइहाँ अकेले रहियो, तो ई बताई दियो कि तोहरे अलावा और के ई धरिस बाटे? गेदहरो तो नाई रहे कि वह कहीं गेदहरवे लायक धई दिहिन हुए। सही सही बतायो छोटकी दुलहिन। अरे अम्मा, हमें लुकवाए के धरे नाई पनीरिया भुसवा घरा मइहाँ। कैसे बेटा, छोटका बेटा खाए नाई बाय, तो उनका हिस्सा, अपन हिस्सा निखार के ई लाए के ही भुसवा घर में धई दिहन है। अरे कुकुरिया डैनिया, हमार बेटउआ नाई खाए रहा, तो कवन जरूरत रहा कटोरा में भर के लाए के भुसवा घरा मइहाँ निखार के धरे कहिया? वही करहिया मइहाँ छोड़ देती, धरा रहत। अरे अम्मा, हम सोचन कि करहिया मइहाँ धई दे, यस न कि सब है खाए पी के एक किनारे होई जाए, यही के मारे अपन हिस्सा और तोरे बेटउआ के हिस्सा लाए के लुकवा के धई दिहन भुसवा घरा मा। अरे छोटकी, कबो आँखी से अपने पनीर वनीर नाई देखे रही का? ई बताई दियो कि अब ई खाए लायक बचबो के हिस्सा लाए के भुसवा घर में धई दियो रहा, एमा झउआ भर तो भूसा भर गए बाय। अरे कौनो बात नहीं अम्मा, ये कहाँ बर्बाद ना हुए देबै, धोए के खाए लेबै पनीरिया। एकदम दलिद्रन के घर के बिटिया हुआ का, कुछ आँखी आँखी नाई देखे है का बहिनी? हमरे बड़की मझिलकी कहिया इतना दिन आए होई गए, लेकिन कबो कौनो सामान लुकवाइन ना हुए। और वही तुम्हें दुइया चार महीना भवा है और तू लुकवावे चोरवावे शुरू कर दी हो। अरे अम्मा, हम सोचन कि ना हुआ सब खाए पी लिए पहले चट्टे हो जाए, हम सब पइबे ना करी, यही मारा लाए के लुकवा धई दिहन। और अम्मा, तुहिन तो कहू रहा कि घर का जब बड़ा बुजुर्ग सब खाए ले हैं तब पतोहिए खाई हैं, तो वह तो करी थे जौन तू कहू रहा। अरे छोटकी, हम ऐसे कहे ना कि चोरवाए लुकवाए के खायो। हम तो जानत रहन बहिनी कि तू बहुत समझदार है, लेकिन तोहरे इतना छुतिहर तो केहू हइया नाई है, बहुत बड़ी छुतिहर तू निकरियो। अरे बहिनी, तुझसे तो लाख गुना नीक हमारे दोनों पतोहिया बाटी, मझिलकी और बड़की। चाहे लाओ अम्मा, देखो बहाय वहाय ना एका। ले जाते का हम धोए धाए के खाए लेबै। ए देख लियो बहिनी, ये आजकल के पतोह हुआ है। अरे बहिनी, ये कौन अपन घर परिवार चलाई है, जे पहले अपन पेट देखत बाय? इनसे नीक तो हमार दोनों पतोहिए रहिन बहिनी, कि एक ठो बतासो पाई जात रही तो बिना सबका दिहा अपना नाई खात रहिन, बाँट चोट के खात रहिन। अरे बहिनी, हम तो जानत हैं कि बूढ़ा कबो हमार बखनवा ही ना करी हैं। अब जब से हमारी छोटकी आ रही बहिनी, तब से तो हमार औरत बेकदरी होई गई रहा। सही कहा तू बड़की जिज्जी, जब से ई छोटकी आ रही, तब से तो बूढ़ा हमें सबका तनिको नाई गिनत रहीन, खर बराबर नाई जोरत रहीन हमें सबका। अरे कौनो बात नहीं रे चमेलिया, जब नाई गिनत रहीन तब नाई गिनत रहीन, कम से कम आपन सबका आज तारीफ तो किहीन बूढ़ा।